निबिया के डारी मैया झूलली झलुआवा की झूली झूली ना। निमिया के डारी मैया झूलली झलुआवा की झूली झूली ना। कि मैया मोरी गावेली गीतिया की झूमी रे झूमी ना। कि मैया मोरी गावे भजनिया की झूमी रे झूमी ना। निमिया के डारी मैया झूलली झलुआवा की झूली झूली ना। निमिया के डारी मैया झूलली झलुआवा की झूली झूली ना। जे एक कारबार करे खातिर कहि दिहिन, दहिजरी पुतऊ भतारी काटौ, तेकरे मुँह मा यह बातै चैला खोस के तब रहब, एतना जान लिया है। आज 4 महीना से, 4 महीना से हमार जीभ चटपटाती है। वसे बनवरिया से कहेन कि नाई है, आधा किलो सेव लाइ दे, हम खाइ लेई। बुढ़वा से कहेन, वहव नाई सुनिस है, बनवरिया नाई सुनिस है, बुढ़िया अलगही नाई सुनिस है। बतावो, आय, कउनो सामान खाए के जीव कहे, तब ऐसे छटपटाए के रह जाए के परती है, लेकिन नसीबा नाई होती है कि नसीबा होइ जाए। जब से आयन है, काम करत करत, काम करत करत हाथे मा घट्ठा परि गवा है, लेकिन खाए के होई तब कहि दिया, बता कहिहैं, काव कही, हमरी जेबी मा पैसा हइये नाई है, कहाँ से हम तुहें खातिर लाइ के सेव दइ देई? वह 500 रुपया किलो मिलती है। बताओ, ऐसे हम छटपटाए के रहि जाइत हन, लेकिन दहिजरी के पुतवा बियाह कइ के लावा मेहरारू, तनिको भर नाई सोचिस कि हमार मेहरारू होय, वका कुछ खियावे पहिरावे के चाही, देही मा फुर्ती आवे। एतना ले सोचबे नाई किहे है कि सोच लिए होय, खाली आपन खोन्हा भरती है, आपन डेहरी भरती है दहिजरी के पुतवा। का हुआ बड़की जीजी, का हुआ? यही ठंडवा में केका ऐसे गरियावत हियो बैठ के, आय? केका गरियावत हियो दादा? आइ गई होय तोहरे दुनहु जनी, आय? आइ गई होय। आज हम सोचेन है, जे दहिजरी पुतऊ भतार काटो, एक तिरिन घुसकावे खरतिन कह दीहैं, उनके मुँह मा हम यह बरतई लुक्का खोस देबै। एतना जान लीहैं, नटिया ले झड़ जाए दहिजरी पुतऊ के। काम करावे के होय तब मीठ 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 बोल के काम कराए लेत हैं, खियावे के होय त कहिहैं हमरे जेबी मा पैसवे नाई है। बताओ, केकरे जेबी मा पैसा नाई रहती है आज के जमाना मा? लेकिन सेवे खातिर हमार जीव छटपटाए के रहि गवा है। अरे बड़की जीजी, नाही दादा, मुँहा मा जरतै चैलवा खोस देबो, त का पता चली, ऑपरेशन करावे के पड़ी, ऑपरेशन। जानत हियो, लइके जाबो अस्पतालवा मा, जब भर्ती करबो अस्पतालवा मा, त डॉक्टरवा बोली कि यहाँ से मुँहा यहाँ से फारे के पड़ी, तब जाइके ऑपरेशन होई, नहीं त ऑपरेशन नाई होई, समझियो? औ गुस्सा थूक दियाओ। औ हमरे पछन कुछ राय मसौदा कइ के आयन है, औ वह राय मसौदा मा बनाइ लियाओ, ओकरे बाद मा सेबवे से एकदम ओढ़ाई जाबो, समझियो? अच्छा, तो तोहरे दुनहु जनी आओ बैठो, आओ बैठो, देखी हम कवन राय मसौदा कइ के आई है दुनहु जनी, देखी हम। देखा बड़की जीजी, देखा, जवन हमार बुढ़वा डल्लफवा चलावत नाई रहा, वही के चलो नाध लिया जाए बैलन के। ओकरे बाद मा चलो बढ़िया से कौनो सेब वाले भैया के टोपी पहिरावा जाए यही ठंडी मा। ओकरे बाद मा सेबई सेब से लालरी होई जावा जाए। तुहू खाए के मोटाई जाबो, हमरे दुनहु जनी खाए के मोटाई जाबे, समझियो? तब ललिका बहिनी हमार बूढ़ा कहूँ नाई जाए दिहैं, तब बताओ हम कैसे जाबे? वही कहत ही कि तुहका घर मा महकी बहिरे निकर के नाई जाए के है। देखा बड़की जीजी, जब डराबू, डराबू बूढ़ा के, तब ऐसे डरवाई रह जइहैं, डरवाई रह जइहैं, समझियो? हरदम लाते के धूर बनाए रहिहैं। आ मुहरवा के जवन किमड़िया है नहीं, वका कुंडिया लगाई दियो, ओकरे बाद मा खिड़किया के रहवा निकर चलो, समझियो? अइहैं त यह होई कि घरा मा सूतत ही, तबले हमरे पसंद वहाँ से लौट आवा जाई, देरी नाई किहा जाई कि देरी कइ दिया जाए, समझियो? हाँ बड़की जीजी, दखिनहिया सही राय दियत ही। अब कहेन है, उ जवन हमार लहुरा देवरवा है नाई, वसे कहेन है कि बाबू डल्लफवा हाँके खातिर तू तैयार रहो, हम बड़की जीजी का अबहीं तैयार कई के लाइत हन। तब चलो बड़की जीजी, देर ना करो। अब्बे देखो, जैसे टोपिया पहिरइबो, तैसे उ एतना सेव, एतना सेव, एतना सेव तुहका खियाई देई कि अब पेटवा खरखराहरी पकड़ ली, समझियो? हाँ, तब चलो ललिका दखिनहा, लेकिन हमरी बूढ़ा जब कहूँ सामने पड़ जइहैं नजर के तरे, तब उनसे तोहरही दुनहु जनी बात किहियो, हम नाई करे जाबे, नहीं तो बूढ़ा गरमाई जइहैं यह ठंडी मा। तो गरमाई जइहैं तो उनका ठंडवावत बड़ी समय लाग जाई। बुढ़वा नाई है कि ठंडवाई देई, समझियो? अब बउरही भई बड़की जीजी, ऐसे हम अपने बूढ़ा के मनाई लेइत हन, समझियो? तब जहाँ मना मा होती है वहीं पठाई दियत हैं, जवन मना मा होती है वह कहती हैं। अब देर ना करो, चलो, डलफवा लइके खड़ियाया है मुहरवा पा। ओए, ओए, टका, टका, टका। अरे, ई ससुरवा त तनिका डोलतै नाई है। एतना सूस बैल हम देखबै नाई किहन है कि एतना सूस बैल देख लियई। खियाई खियाई के हम केथू मनाई रहित हन कि कौनो काम का होई। आय, बतावा, तीन ठो सवारी बैठायन है, लेकिन तबहुआ नाई डोलत है कि तबहुआ डोल के चौराहे पर पहुँचाई दिए। है, टका, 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 ओ, ऐसन बैल, ऐसन बैल का दाना चारा खियाइब बहुत मुश्किल रहती है। यह मन कहती है कि खोल के खेद दियई, जाए जंगले मा, घर मा ना रहे दियई। एतना जतन से उनका राखेन है, लेकिन खनवा नाई अदा करत हैं कि भूसा पैरा कर जवन फर्ज होती है तवन अदा कई के तब जाई। एतना नाई सोचत हैं। हे, टका, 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 ओ। अरे का भवा लहुरू? आ लहुरू, अरे का भवा, तोहर बैला नाई घुसकत है? काव कही दखिनाही भौजी, तोहरे तीन जनी वैसे हाथी जैसन लदी हियो, तो हमार बैला जंगरा नाई थाम पावती है कि जंगरा थाम लिया, तो नाई है तोहरे पचन गोड़वे गोड़े चली जाओ। अरे लहुरकू भैया, देखा जवन किराया भाड़ा होई तवन किराया भाड़ा लइ लिहौ, लेकिन हमरे पचन का जवन वह फल वाला मंडी है नाई, वही मंडी मा हमरे पचन का छोड़ दियो, समझियो? का करक है, तिनहौ जनी छुटहर हुई है ठंडी मा, मरद तो हइये नहीं है तिनहौ जनी के, गया है विदेश मा पैसा कमाए खातिर, और तोहरे तिनहौ जनी छुटहर होई के रोज चौराहे पर चलत हिउ, नजर मिलावे, गोलगप्पा खाए, आइसक्रीम चाटे, यह कुल तोहरे पचन के काम रहती है। जका पाई जाओ आमने सामने, तेही का मुर्गा बनाई दियो। अरे नाही हो छोटकू, ऐसन कौनो बात नहीं है। जवन तुहार मेहनताना होती है, तवन मेहनताना लइ लिहो। काहे दुनिया के बात मा बाती किहे हो? हैं? बात मा बाती नाई करे के चाही भैया, तनी कस के हाँको बैलन के, नहीं तो संझा होइ जाई तो हमरे पचन का देर होइ जाई उपसिया लौटे मा। उपसिया लौटे मा देर होई तो ठंडी बहुत जोरे लाग जाई। लेकिन बड़की जीजी, चाहे जवन होई, आज फल वाले भैया के टोपी पहिराई तब रहा जाई, समझियो? माना नाई जाई कि मानी जावा जाए। हाँ, उ तो बढ़िया है रे ललकी, लेकिन कहूँ क्या आमने सामने पड़ जाई और ओकर निगाह वही मा भटकी, तब यह होई कि अन्हरे तिनहौ मिली, जहाँ पहुँचत ही वही के रे टोपी पहिरावत ही। आय, बताओ, केतना बेइज्जती होई, बेइज्जती के सवाल होइ जाई। त बड़की जीजी, और काव किहा जाई? जानत ही कि एक्कौ पैसा नाई है, एतना भारी भारी बैग लइके चला जाती है, लेकिन बैग खाली है। त जब टोपिया पहिराई देबो, त बैगवा भर जाई, सेबवा से बढ़ाई जावा जाई, समझियो? और ज्यादा डरावा नाई जाती है। आजकल के जमाना में कोई डरात नाई है केहू के, सब अपने अपने केर मालिक है, अपने अपने धरत उठावती है, समझियो? अब चलाओ। चलल न जाला कि गोड़ लपटाला, घाव बाटे ताजा जी, अरे घाव बाटे ताजा जी। चलल न जाला कि गोड़ लपटाला, घाव बाटे ताजा जी, अरे घाव बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी। चलल न जाला कि देह लपटाला, घाव बाटे ताजा जी, अरे घाव बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहला वाह भौजी वाह, बड़ी मन कै बात तू कहि दिहेउ, बड़ी मन कै गाना सुनाई। आज तो हमार जियरा खुश होइ गई दादा। ऐसे हमें लागत है कि तू फला वाले भैया कै लूट लेबउ, आपन जवानी देखाई के, आपन कला सुनाई के। हमें पूरा विश्वास है, विश्वास है। देखो छोटकू, तू हमसे मजाक करत हो, हमरे तनिकौ नाई पारत है कि तनिकौ पारे। हमसे मजाक ना किहा करो, हमरे मजाक करे के नाई आवत है, समझियो? अच्छा ठीक है भौजी, तोहरी मजाक करे के नाई आवत है, गलवा में चुम्मा दे के आवत है, जही खोत है जही कैसा चटाचट चटाचट गले में चुम्मा दइ दियत ही, ओठे में चुम्मा दइ दियत ही, एका करे के आवत है? अरे एक ठो मजाक का कइ दिहन है कि दुनिया के बात हुमास दिहिउ है। का रे ललकी, वनही केर मुँहे लागे है, वह ऐसा छिनरई करते हैं। जब देख लियत हैं कि दुई ठो तीन ठो मेहरारू बैठी ही, त उनके पीछे दीवाना बन के घूमे लागत हैं। आवा चौराहवा कि नाई आवा है वही? बस बड़की जीजी, बस 2 मिनट के रास्ता है, पहुँच गयन है। चला दादा, चला बाजारी मा, देखो का हुअती है, का नाई हुअती है। ये तो पहिले आपन निगाह गड़ाए रही हैं हमरे पचन के पीछे। देखो डल्ला छोड़ के आवत हैं कि वहीं डल्ला खड़ियाए के खड़ा रहती हैं। अरे ये सेब वाले भैया, सेब वाले भैया हो, कहाँ हो, कहाँ हो सेब वाले भैया? ए फल वाले भैया, फल वाले भैया, काहे नाई बोलती हो? का हुआ है मैडम, का हुआ है? अरे फल वाले भैया, आयन रहा, आयन रहा कि नाई है, हमका 2 किलो सेब दइ दिया। तो कबहिया से हम चिल्लाई चिल्लाई के बलाइत हन, लेकिन सुनाइए नहीं पड़ती है तुम्हें। अरे मैडम, उ काव है ना, उ काव है ना कि ठंडी बहुत बिजुआर लागत है। मेहरारू हमार चली गई है नैहरे, और हमरी तनको बर्दाश्त नहीं होती है ठंडी के नाता। ओकरे बाद में गएन रहा, वही रजइया में घुसरन रहा, तब कहन रहा कि कौनो गराहक अइहैं, तब उ जरूर से हमें बलइहैं। तब बताओ, का चाही? हे सेब वाले भैया, कहा तो तुहका हम कौनो बात कही, हैं? कौनो बात कही? कहा मैडम, कहा, हमारी मेहरारू नाई है, कुछ नहीं हमका डर है कि कुछ हमका डर होय। जवन तू बोला चाहत हो, तवन भकर भकर बोलो, कचर कचर बोलो, हम पूरा सुने खातिर तैयार हन। हे, हे, फल वाले भैया, हमरे लोगन के लगे पैसा नाई है, और हमरे लोगन का फल दे दियाओ, समझियो? लेकिन एक शर्त पा। हे मैडम लोग, देखो, हमरे घर के कोठरी खाली है, चलो वही में सभे तापो, ओकरे बाद में दुई नींद सूतो, ओकरे बाद जवन तू कहबो, तवन हम तुहका देवे खातिर तैयार हिन, समझो? देखो फल वाले भैया, एक ठो चुम्मा दे दिया भाई, ओकरे बाद में हमें तुहें एक टोकरी सेव हमका दिया एक परी, समझियो? अरे रानी, नाई जानत हियो, जब तू हमें एक ठो चुम्मवा दे देबो, हमरे देहिया में फुर्ती आई जाई, त हम पूरी, पूरी सेववा तोहरी नामे कई देबै, समझियो? खाओ, केतना सुंदर सुंदर सेब मंगायल है, देखो पहिले पसंद करो। देखियो, देखे में बहुत लालच लागत है, यह मना कहत है कि पूरा उठाए ले जाओ, पूरा, पूरा, लेकिन हम पूरा देवे खातिर तैयार हन मैडम, लेकिन देखो, हमार मेहरारू आवे से पहिले पूरी पैसा भुगतान कई दिहो, समझियो? अरे ललकी, इतना पैसा लइके तो घर मा महकी निकरे नाई है, तो बताओ आखिर कैसे का हुई, हैं? जाए रहा बड़की जीजी, तू हथवा मा लियाओ सेववा, ओकरे बाद मा इनका वादा कई के, टोपी पहिराई के, और हियाँ से चल दियाओ, समझियो? कह दिया बिहान नहीं, अब हियाँ आई के हम तुका पैसा भुगतान करीत हन, समझियो? लिया, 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 फटाफट, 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 पकड़ो, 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 गरमा गरम देखो, कुल मियर के, कुल रंगी सेव लेके आए हैं हम, अबकी मार्केट से मंगवाए हैं, बढ़िया, बढ़िया छाट के। देखो भाई, देखो, तोहरे पचन हमें एक सामान लाई के दे दियो, ओकरे बाद में जवन कहबो तवन दिए खातिर हम तैयार हन। इतना, इतना सेब दे दिहन है तोहरन का, समझियो? हे फल वाले भैया, देखो, हमरी बात पे बुरा ना मानो, तोहरे टोपी नाई है, तोहरे टोपी नाई है, तुहका टोपी पहिराए दीत हन, ओकरे बाद में हमरे पचन सेव लइके जाइत हन, खाए के एकर स्वाद, एकर जवन विटामिन हुअत है, तवने का टेस्ट कई लियाबै, ओकरे बाद में लाइके तुहार पैसा तुमका दे दियाबै, समझियो? ठीक है मैडम, ठीक है, लेकिन देखो, हमरी दुकानिया पे आवे से भुलायो ना, जरूर ई फल वाले भैया के, फल वाले भैया के खोज खबर लिहाओ, ई नाई कि भुलाई कर दूसरे भैया का पाई जाई। हमरे जैसन फल वाला भैया कहूँ मिलबे नाई करी कि कहूँ मिल जाए बोले वाला। गोरकी पतरकी रे, माँ। गुललवा जियरा उड़ि उड़ि जाए। गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ि उड़ि जाए। मोटकी पतरकी रे, मोटकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ि उड़ि जाए। का फल वाले भइया, का तू ऐसे मजाक करत हा? हमरे तनकौ नाई नीक लागत है। देखा, तुहका टोपी पहिनाए दिहन है, पहिने रहेउ, निकारेउ ना। बहुत क्यूटिया लागत हो, बहुत क्यूटिया लागत हो। देखे में एतनी ही क्यूटिया लागत हो कि हर केहू तोहरे ऊपर लुभाई जइहैं। ई नाई होई कि ना लुभाए, समझियो? अरे मैडम लोग, जब तोहरे तिन्हौ जनी हइये हियो, तब और के कवन जरूरत है? आय? मने बताओ, एक तो वैसे बहुत मोट टाट हन, दूसरे तिन्हौ जन के तो बल थाम ही नाई पाइब, तब और के कवन जरूरत परी? बताओ हमें, कवन जरूरत परी? ऐसे बढ़िया है कि हमें केहू के जरूरत नाई है, बस तोहरे तिन्हौ जनी काफी हो हमरे लिए। हम खाली सेव खाए खाए के आपन देह बनाइत हन कि तिन्हौ जन के बल हम उठाए ले जाई, समझियो? देखा फल वाले भइया, अब तू टोपी निकारेउ ना, आ हमरे पचन अब चलन है घर का, नहीं तो हमरे पचन के बूढ़ा बैठ के वही दुआरा पर लिहे डंडा अगोरत होइहैं, कहत होइहैं कि तिन्हा मिली भतार काटिन कहाँ गई है घर छोड़ छोड़ के, पिछवाड़े से निकर के आयन है, मुहारी से ना आयन है निकर के, समझियो? अब बिहान 12 बजे राती में, 12 बजे राती में मिले आइ जाबै। ए ललका दखिनही, ललका दखिनही हो, चलो अब देर ना करो, नहीं तो बूढ़ा मुँहा मा डंडवा खोस के रुलुट दीहैं, समझियो? जानत नाई हो केतनी करकस ही, वही मुहारा पर बैठ के पानी पी पी गरियावत होइहैं, कहाँ गई ही भतार काटी घर छोड़ के? यही गारी देत ही, अब कौनो गारी नाई दे हैं।